अरे जिज्जी, ई कहरा घर से झोला ले आयो तो हम झोलवो ले आयन है, आखिर कहाँ जाए क है? अब पूछबो तू बतइबो नाहीं क्यों पहिले से हम्मे कि कहाँ जाए क है, तो हम झोलवो ले आयन है, आखिर का बात है आखिर माई? अरे तनी सबर रखो, हम बताइत है तुका, अब्बे चलो आगे बताइत है, तू हमरे सथवा खाली चली चलो, हमरे ऊपर इतना भरोसा नाहीं है तुका कि हम तुका कहूँ ऐसे वैसे जगह पे लेके चली जाबे कि ले जाबे तुका बेच देबे। तू का सोच लिहो है? अरे इतना भरोसा रखो, अब्बे चलित है आगे तुका बताइत है, फायदे के चीज है, कोनो नुकसान के नाहीं है। देखो हमहू झोरा लिहे हन कि नाहीं लिहे हन? हमहू लिहन तो हमरे दिमाग में आवा कि लाओ तुहू कहिया बुलाए ली, अपन दोनों जने साथे चला जाई तब और बढ़िया रही। एक से दुई में बढ़िया रहत है, समझो? अब चलो आगे बताइत है। अरे जिज्जी, हमें बताओ चाहे ना बताओ, लेकिन ई झोला वाला लई लिहो है, ये हमार अवस तसला लेके जाते ही साग खोटे, और ये झोला लिहो तो एमा छिपा रही, और गाँव में यहाँ कोई देख वख ली तो बताई दे भाई, चुगली खाई ली वैसे। तो अब ना होए, बताइहो का वैसे छिपाए लावा जाए, यही में सही करे हम आई जाए झोलवा में, झोलवा खूब बड़ा बड़ा लिहो है। हाय जिज्जी, यही मेर झोला लइके चला जाए, और यहाँ तो बहुत सहीगर साग आई जाई। और ये मोरी मैया, दुई दिन तो बनबई करी सगवा हमरे यहाँ। साग भात ऐसे बहुत नीक लागत है। तो कहे अब चलत तो हियो, लेकिन हमें पहले फिल्मी गाना सुनाई दो एक ठोरे, तब चला जाए। तू गाना सुने के बहुत आदी हो गई हो अब। देखित है जब होत है तब तू गाना के फरमाइश करे लागत हो। अरे चला जात है कहूँ दूसरे काम से, अब कुछ दोसर में दिमाग है, अब तू गाना का बताई दी तुका हम। अच्छा चलो ठीक है, अगर तोहार इच्छा है तो चलो फिर एक गाना हमरे दिमाग में आवा है, पुरान गाना है लेकिन बहुत बढ़िया मस्त गाना है, सुपरहिट, ओका हम सुनाई देत है। तो सुनो। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। जिसकी चाहत में अखियां तरसी है, जिनसे मिलने को बरसों बरसी है, होने वाला उनका दीदार है, ये तो जन्मों जन्मों का प्यार है। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। हम तो अपने तरफ से भाई बढ़िया गाना सुनाएन है। ई पिक्चरवा में यहाँ अमिताभ बच्चन रहे और हमरे ख्याल से शायद मिथुन रहे। ई पिक्चर हम देखेन रहा, बहुत बढ़िया है। हाँ, नाम याद आइगा, गंगा जमुना सरस्वती के गाना होई। और वही शायद इतना बढ़िया चलत रहा, हमरे बचपन में यहाँ ही चलत रहा, बहुत बढ़िया लागे। और जब सिनेमा हॉल में ई पिक्चर लाग, तो हमरे मम्मी पापा और हम सभे मिलके गए रहा। और देखा गा, बहुत नीक लाग। बचपन में तो पिक्चर हमें बहुत नीक लागत रहा, अब तो उतना नाहीं देखे ओखे मिलत है, घर गृहस्थी में बाझ गयन, और जौन है अब मौका नाहीं मिलत है, टाइम नाहीं मिलत है, लेकिन बचपन में यहाँ खूब पिक्चर देखेन अपने मम्मी पापा के साथे हम। तब भाई तो हम गनवा ज्यादा सीख पाएन, वो सब में कौन जानकारी रहा, गाना वाना उतना नाहीं जानत रहन, लेकिन जब से हम देखे लागेन तब से जौन है गाना सीख गयन। अरे जिज्जी, अब होइगा है गाना बजाना, अब चलो जल्दी से ना, पहली बात हुआँ अपन गाय वाय लिहो थोड़ी देर, जब टाइम मिल जाई खेतवा में यहाँ, और जल्दी चलो तनी सना, नाहीं तो अंधेरवा में बैठ के खोटिहो। हियाँ तू आधा बतुआए बतुआए काम खतम कर देती हो। आ जल्दी चलो, अपन सगवा भर तो लावा जाए, नाहीं तो तनिक खोट पइहो हुआँ सगवा। नाहीं तो अतने बड़े बड़े साग है, वमा बथुई उथुई लाग है, वहू खोट लावा जाए तनी से ना। और वमा धनिमो खूब बोए ही खेतवा में यहाँ, वही तरफ या। तनी बाहरो बढ़ जावा जाए, नाहीं तो यहरे सगवे से खोट खोट भाग आवा जाए घरे। और धनियो नियो तनी ले आवा जाए, तो तनी छोड़े लीन जाए, वमा तो बहुत बढ़िया लागी सगवा में यहाँ धनिया। हाँ, हाँ, चलो, तोहार बात सही है। अब चलो, चला जाए, अब ओके बाद में नहीं तो बहुत देर हो जाई, और जल्दी से वहाँ से काम बनाया आवा जाए, तब संझा के यहाँ फिर आपन गाना बजाना होई, नहीं तो चलो, अत्ती टाइम जौन है, जल्दी से निपटाया आवा जाए सब। हाँ जीजी, चलो जल्दी से ना, बहुत देर होता, जल्दी चलो, जल्दी चलो। अरे जिज्जी, बतुआए में कम बाझो, जल्दी जल्दी खोट लियो सगवा। हम तो खोटित है, और तुहू खोटा करो, देखा करो यहर वहर, नहीं दखिनहा आई जइहें, तो हाली खोट ना पइहो, ओके आँखी बहुत तेज है। और खड़ी होती तो पूरे खेते में देखत ही कि का का हमार खोटा जाते, में चोराई जाते, चोरी कइ ले जाते सबे। और चोरी करे में जानते हो, एक्सपर्ट रहे के चाही, तेज। नहीं तो पकड़ जइहो, तो भैया वही में गारी गरौज होई खूब नीके से ना। अब भाई देखे वही हजार गारी दे हैं। अरे तू बहुत डरात हो ललका, अतना हम ना डरात है, हम कोई ना डरात है अत्ता। अब वो हमार का कर पाई, हम जब चाहबे तो उनका उठाए पटक देबे, मर जइहें वे। ये के चक्कर में तू ना रहो। उनके घर दुई जनी आ जइहें तो वे हमसे ना जीत पइहें। तू अत्ता डराओ ना, और डराए खोआ करे तो हमारे साथ ना करो फिर। निर्द्वंद रहो, निडर रहो एकदम से। चोरी करे खोए तो निडर रहो, और जहाँ हमरे साथे रहो तब तो बिल्कुल बिंदास रहो एकदम से। हम कोई डराई डराई नहीं है। अब आई जइहें तो का कइले हैं, बड़ी बड़ी मारपीट हो जाई, और का होई? अब गारी देहें तो गारी देब, उनसे कम नहीं है कौनो चीज में। यहाँ गारी देहें तो हम 100 गारी देहें तो हम 1000 गारी दे लेते हैं। ये चक्कर में ना रहो। अब वो एको तमाचा चलाए देहें तो हम जौन है 20 तमाचा उनका मरबे, समझो? और जल्दी से खोटो तुहू, और हमहू खोटी थे, ओके बाद मइहाँ जौन है चले चला जाई। और तनी सा झुक जाओ, झुक जाओ, अभी है अपने तरफ से बचाव राखो, निगाह ओके ना पड़े, निगाह ना पड़ी तो जान लो कुछ नहीं, चुप्पे काम बन जाई। अब देख लीस अगर, और टहरा तो करत ही, तोहार बात हम मानित है, लेकिन अब ये सेतिया अब देखे ना घरे रही, ये सेतिया वो खेते में ना आई। अब वैसे ही नाई कही थे कि पहुँच जाए, लेकिन जौन है अत्ता जल्दी आई ना, तू डराओ ना। अरे जिज्जी, अब कोई कहत आवत है खेतवा मइहाँ, देखो पहिले, कोई गुनगुनाते आवत है। और अब्बे कहते खोट लेव, खोट लेव, और अब्बे खोटे में बाद जब जो कहूँ आई जइहैं दखिनहा, तो अब्बे जीव का बाज जइहैं। अब कितना खोट लीन जाए, अब चलो होई गवा, इतना दुइ रोज बनावा जाई, और जो कहूँ आई जाई, तो इतना गारी देत ही, अब्बे देखियो गरियावे शुरू कर दी भर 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 भर। अरे कौन हुए रे खेतवा मइहाँ है हमरे? अरे आई थे, आई थे, रुक जाओ। अरे यही मइहाँ अब्बे उठाई तोप देबै इनका, जब देखो तब खोट ले जाते हमरे खेते में से। अब्बे आई थे, अब बताओ हरामजादी कहिया कस घुसी आई हमरे खेते में, को खोट ले जाती, जब देखो तब पूरा साफ ही कर देती एक तरफ के खेतवा हमार। हरामजादी नहीं कहे, वारे भतरा काटो, तू आवत ही जब देखो तो, अरे दादा ललका हुए बाप, यही मेर चोरी करत ही, वाह भैया वाह, वाह रे मोटका जिज्जी, तू से बड़ी चट्टिन ठहरी हो दादा। यही मेर साग, इतना सस्ता साग है, लेकिन लइके मोल नाई खाई पावत हो। हमेशा चोरी करे पहिया और तुलू रहत हो। वाह रे चोरी, वाह रे चट्टिनियो, वाह रे मोटका जिज्जी। अरे हम ई सब बाजार से हूँ गए नहा घूमे, तो हम कहेन चली दखिनहा के रे खेतवा मइहाँ बाहर होई के देखा जाई, तो उन्हीं से ना न लई लीन जाई, बाजार से न लावा जाई। लेकिन सोचा गा कि लाओ लई चला जाए यहरे से ना। का करे, उनके नान नान कहत रही, हमसे बहाना करत रही कि छोट छोट है भी पलकिया हमार। लेकिन आवा गा देखा गा इनके खेतवा में कतने बड़े बड़े लगे हैं पालक, लेकिन यही मेर बहलियाई देत ही दखिनहा, अतना चतुर ही चाप्टर ही कि का बताई। यही मेर चाप्टर ना करे चाही सखी सहेलर से ना। हाँ, हाँ, दखिनहा, ई सगवा हम लोग जौन है बाजार गए ना, बाहर से लेके आए हैं। तू जान नहीं पाओ तो तुका जौन है गलतफहमी होइगा है। ई सगवा हम लोग बाजार से लेके आए हैं, लेकिन सोचा गा ये मेर कि चलो आज तो ले लीन गा है, लेकिन जौन है दखिनहा के खेतवा में लाग रहा, तो चलो तनी देख लीन जाए कि अब अगले चक्कर जब लावे क होई, तो हियाँ उन्हीं के यहाँ पैसा दे के उन्हीं से ले लीन जाई। लेकिन जौन है हमें का पता रहा कि तू ये मेर गलत समझ रही हो। ई साग हम लोग बाजार से लेके आए हैं, समझो? तुका विश्वासे नहीं पड़ते। चलो, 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 हमें बताओ ना रास्ता, बहुत रास्ता बतायो। अब बताई तो है कि खोट लियो है यही में खेतवा में हमरे, तो का रास्ता बतावत हो? 2-2 किलो साग खोटे है, अतनी चतुर हो तू सभे, बड़ी चाप्टर हो तू सभे भैया, अतनी चोट्टिन होई गई धीरे धीरे, यही में साग पहिया गिर गयू, नियत छोड़ दियो बिल्कुल ले आपन। खूब खोट लियो, भर लियो झोला आपन, भर ले जाओ। लाओ हमार साग वापस करो फट से ना, जल्दी करो वापस, हम उसना मनबे। ये मेरे के कैसे मान ली कि मोल लेके आए हो तू खरीद के? हम देखी थे कि हमार खेतवा साफ है ना, है ये नहीं है सगवे तनको लाग है। लाओ हमार साग लाओ। देखो ऐसा है दखिनहा, अब हम कसम तो खाबे ना, हम मानी थे कि चलो तनी मन कह दिस रहा हमार, तो हम तोका सखी बदे हम जौन है, हम ही नाई जानते हैं कि इतना रिसियाई हो, और तू मौके से नाई मिलू, तो हम तुझसे ना पूछन और ना बतायन, तो चली आयन हम कहा जौन है, तनी चार पाती खोट लेबे, और तनी साग खाए मन रहा तो ही मारे चली आयन, लेकिन अब तू इतना रिसियात हो, तो अभी जान लो कि होए तोहरे खेते के। अब भैया अगर तोहार मन कहत होए, तो दे दो ले जाई, और ना मन कहत होए, तो अपने हम दोस्ती में यहाँ फर्क ना देबे, दोस्ती हमार सबके वैसे रही। अगर कहो तो जौन है ले जाई, और ना कहो तो जौन है का अपन तू ले लो भैया, खोट तो डरबे की हम, लेकिन अब एका हम तुम्हें वापस कर देबे। लेकिन हमार मना कहा था कि दे दो लिहा जाई। ठीक है, अब हम झूठ नहीं बोली थे, तुसे मांगी थे, तोहार मन कहा है तो तोहरे अतना कम से कम 3 बीघा साग लाग है, तो उतना तू चाहो तो दे सकत हो। अरे चलो ठीक है, चली आए हो खेते में यहाँ, लेकिन बताए तब आवा करो, हमहू के जानकारी रहे तो हम चली आवा करी, अपन खोट दीन करी, दई दीन करी, बनाए डारा करो। लेकिन अब बतइहो ना, चुप्पे चली आई हो, तो हम का जानकारी रही, तो गुस्सा भाई करबे हम एक एक अत्ती भाई, पता नहीं के क्या आवत है, खोट ले जात है माँ वैसे। लेकिन चलो ठीक है, ले जाओ, अब मिलजुल के हम सभे रहा जाई, कौनो बात नहीं है, एक एक अत्ती ले जाओ, ले जाओ, बनाओ तू अब साग। अरे जिज्जी, ले तो जात ही साग, लेकिन एक ठो गाना सुनाई दो फिल्मी बढ़िया हमें, तब लेके जाओ साग हमार। बस इतने बात है? वाह भाई, तो यह क्या करती, कौन दिक्कत है, लो सुन लो गाना। सावन का महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बन मा नाचे मोर। सावन का महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बन मा नाचे मोर। रामा गजब ढाए चले पुरवैया, नैया संभालो कित खोए हो खिवैया। पुरवैया के आगे चले ना कोई जोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बन मा नाचे मोर। जियरा रे झूमे ऐसे जैसे बन मा नाचे मोर। तो भैया बहनों, आज का ये वीडियो आपको हमें कमेंट में ज़रूर बताइएगा। और अगर आपको ये वीडियो अच्छा लगा हो तो चैनल को लाइक और सब्सक्राइब जरूर करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्ते।